जैसे कुछ महकत बाय तेलहुस तेलहुस। लागत है कि कौनो कुछ लुकवाए के धरे बाय का। जैसे समोसा महकत है। अरे बहिनी, ई का हुआ? तनिका देखी तो। ई तो समोसा हुआ दादा। अच्छा, तो हमरे चोरी चोरी लाइके समोसा खावा जात है। कौने के अतना हिम्मत पड़ गवा कि हमरे चोरी चोरी समोसा घर मा मंगा के खाए लिहिस? ए मोटकी, मोटकी, अरे ए झिनकी, झिनकी, चमेलिया रे, कहाँ है रे तीनों? बताओ, कौन हमरे चोरी समोसा मंगा के खाइस है? रह जाओ नानी, हम जानित है कि तुही सब मंगा के चोरी चोरी समोसा खाए हो। तब क्यों नाई बहिरियाती हो कि लाओ बहिरिया आ जाई, काहे इतना गोहरावत हिन? अब्बा बताइत है तहार सबके, रह जाओ, हमहीं अब्बा आई जाइत है तोहरे सबके लगे। बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम, बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम, बुढ़िया है बड़ी कुकुर भगवान कसम। हाँ? बूढ़ा मिली है कुकुरिया भगवान कसम, सुख से जिए नहीं दिए भगवान कसम, बुढ़िया है बड़ी कुकुर भगवान कसम, सुख से जिए नहीं दिए भगवान कसम। काव कहू मोटकाऊ? अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़िया कहाँ से आइगा दादा? कहो मोटका, हम कुकुर हुई, आ? हम कुकुर हुई? अरे नाई हमार अम्मा, हम तुहे नाई कहत रहन। अरे अम्मा, हम तो चटकीला के बूढ़ा कहिया कहत रहन, चटकीला हमसे ऐसे कहत रहीन। उ कुल छोड़ो मोटकाऊ, ई बता दियो, ई समोसा मंगा के के खाइस है? के मंगावा है घर में समोसा? पहले हमें ई बताओ। का जानी अम्मा, हम नाई समोसा वमोसा मंगाए के खायन है। तुहिन मंगाए होबो मोटकाऊ, ई तोहरे गुण हुए, और केहू दूसरी नाई कह सकत। बता रे मोटकी, तुहिन मंगवाए रहे हो ना, दुई ठू खाए लियो है और दुई ठू यहाँ वहीं धरा है, बताओ हाली से। अरे हमार अम्मा, यादे हम कान पकड़ित है, हम नाई मंगवाने समोसा वमोसा। तो तू ना मंगवा रही तो एकर मतलब छोटकी मंगवा रही का? छोटकी, अरे हे छोटकी, घुंघटहिया, ए घुंघटहिया, कहाँ है रे? अरे हे छोटकी, छोटकी कहाँ है रे? अरे हे छोटकनी मझिलकनी, दूनो निकर बहरे। का हुआ अम्मा? अम्मा के नानी, ई बताओ भतार काटी कि तोरे दूनो जन मा वैसे के समोसा मंगा के खायू है? हम समोसा मंगा के नाई खाएन है अम्मा, हम और मंगवाए के खाएन है। कहो ई बताओ कि मोटकी कहती हम नाई मंगाए के खाएन है, तू दूनो जनी कहती हम नाई मंगाए के खाएन है, तो का हम मंगाए के खाएन है? होई सकत होए बूढ़ा। काव कहे मोटका, हैं? तू काव कही है? हम काव कहन है अम्मा, हम तो यह कहित है कि हम का जानी के मंगाए के खाइस है, हैं? नहीं तो। हमें तो लागत है मोटका कि तोहरे गुण हुए, काहे से तोहरे हाथ भरे जीभ है, तुहिन लला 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 हरदम करते रहत हो, तुहिन मंगाए के खाई हुए। देखत हो बहिनी, देखत हो एकर बुढ़िया भतार काटी के, जैसे हमरन जीभ है और केहू के जीभ नाई है, ई जब देखो तब हमरे पाछे परी रहत ही। ए बूढ़ा ए, तू ज्यादा हमरे पाछे ना पड़ा करो, बता देते तू का, जब देखो तब हम इनके यहाँ कहत ही, हैं? नहीं तो हमरे हाथ भरे जीभ है और केहू के नाई है, हम मंगाए खाए सकी थे। चुपाई मार के तू दोनों जनी बता दियो, तू ही दोनों जना में से केहू मंगा के समोसा खाए हुआ है, एका बताए दी हम, चुप्पे चाप बताए दियो, ना तो फिर ठीक ना खाए। बताओ ले हाल, हम एक एक पैसा यही घर में सिरज के मरी जाइत है, और ये सब जनी समोसा चाट मंगवा मंगवा खात हिन, यही घर में पैसा फूकत हिन, और हमरे आड़े आड़े। ई बताए दियो, तू सब जनी समोसा और चाट खाए खाए के घर बिलवाए देबे है का? हाँ? जाओ बूढ़ा, तार खटिया निखर जाए, दू ठो समोसा खातिर इतना आफत मचाए हैं ये। तै का रे मोटकी गुनुन गुनुन मचाए है यू? हम कुछ ना कहित बूढ़ा, जा तू ना बहरवा निखर के पूछो कि के लइके आवा है घर में समोसा। जाई तो हइये मोटका, जाई तो पूछब तो हइये बहरवा कि के लइके आवा, के के इतना हिम्मत होइगा कि घर में लाके समोसा दिहिस है। अरे मोरी मैया रे मैया, इनका बुढ़ंचा के दिया खाओ। अरे बहिनी मार अफलातून भई है ये बूढ़ा। काव कही बहिनी, एक तो एकदम से कंजूसी का हद पार कर दीस बुढ़िया। इतनी कंजूसी, इतनी कंजूसी कि का बताई। एकरे सामने तो एक डर्रा केहू नून नहीं खाई सकत है। हाँ? अच्छा, ई बताओ बड़की जीजी, तू ही मंगाए रहे समोसवा ना? बक चमेलिया भतार काटी, हैं? जब देखो तब समोसा, समोसा, हैं? नहीं तो जीव जा दू तू सब हमार। अरे बहिनी, इतना निक उतना ऊंचे धरे रहन, तब ही बुढ़िया भतार काटी का जानी कहाँ से देख लिहिस। अरे बड़की जीजी, जब अकेले मंगाए के चुप्पे चुप्पे खाबो ई, तो भले देख लिहिस बुढ़िया। अरे घूंघटा हो भतार काटो, अगर हम्मे खाए खुद चोरी चोरी ना, तो हम वही लागे ना खाए लिहा होइत। उस दोनों समोसा तुहे दोनों जन का खातिर धरे रहन। दुई ठो हम खाए लिहा रहन, और तुहे दोनों जन का खातिर एक एक ठो धरे दिहा रहन। लेकिन उ बुढ़ंचिया भतार काटी के नकुना पता नहीं कहाँ से सूंघत सूंघत पहुँच गावा। अच्छा चलो बड़की जीजी, आपन आपन सब टहल देखो ना, तो जो कहूँ बुढ़िया आ जाए ना, तो फिर अपने सब पर भड़के लागे। अरे मरि गई बुढ़िया गड़हिया मा, गड़हिया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा। हाँ, मरि गए बुढ़िया गड़हिया मा, गड़हिया मा, बड़ा मजा आवे तेरहिया मा। बुढ़ऊ, तुहाँ भगवती माई उठाई के लिहा जाए, तू हमरे मरे के इंतजार करत हऊ? अरे बुढ़ऊ, जब हम मरब ना तो तुहे साथे लइके जाब, अकेला हम ना जाबे तुहे छोड़ के। तेरही तो तहार आज हम करब बुढ़ऊ। ई बताओ बुढ़ऊ, ई समोसा के मंगाइस है? समोसा? अरे लाओ बूढ़ा, लाओ, हाली से दियो तो, लाओ खाई तो समोसवा। बहुत देर से हम बैठा अगोरत रहन कि कुछ मिलत तो खाई, बड़ी जोर भूख लाग रही हमरे। तुहे हैया माई पकड़े बुढ़ऊ, पहले ई बताओ, ई समोसा घर मा लावा के है? अरे मलकिन, छोड़तिउ हटौतिउ, चाहे जे लइके आवा हुआ घर मा समोसा। हाँ, लाओ दियो, पहले हम खाई। हम कही तो बुढ़ऊ बताइ दे चुपचाप से, के घर मा समोसा लइके आवा रहा? अरे बुढ़ंचा, काहे हमरे ऊपर इतना भड़कत हू? कहित है कि हम नाय मंगाए रहन, लेकिन लाओ दे दियो, हम खाए लेई। दिया नाय पे कुल करबे बुढ़ऊ, समोसा खइहे बुढ़ऊ। अरे बूढ़ा, केउ लइके आवा होए, लाओ दियो जल्दी से खाए लेई। कुछ ना देब बुढ़ऊ तुहका, हम बताइ दीत है। समोसा खइहे बुढ़ऊ, समोसा खाए के पेट खराब करे खाए, हैं? नाई तो बूढ़ हड्डी होइ गए, पचबो करे। का जानी के घर मा पैसा फूक के समोसा मंगाइस है। अरे बाप रे बाप, माई हमरे तो सबका क्लास लगाए हैं, अब हम कैसे जाबे करी? जाइत है भैया, ऐसे बगलिया कहीं पतली गली से हाली से निखर लियब। अरे कहाँ रे अंगनवा, कहाँ? तै कहाँ निखरा है रे? तै कहाँ से आवत है रे? हैं? कहो नाई माई, गए रहन खियते। खेते गए रहे रे निभौर गाड़ू, हैं? तै हमसे फिर झूठ बोलिस? माई, तू काहे ना हमार बतिया मनतिउ? अब्बा यह तो हम खेतवा से आइत है, भिन्ना का गवा होई। पहले तो ई बताओ रे हमसे कि समोसा के मंगवाइस है? तै मंगवाइस है रे अपने मेहरी ताई समोसा ई? अरे नाई अम्मा, हम समोसा वमोसा नाई मंगाई था, हमरे लगे इतना पैसा नाई है। त ई बताओ रे भगवती गाड़ा, ई बगलिया अपने का लुकवाए है हो? कुछु नाई माई, तै तो झूठे शक करा करथिउ। तब ई अपन हथवा काहे पाछे करे हो रे? हैं? काहे करे हो पाछे? हाली से बता रे दहिजरी पुतऊ। कुछ नाई लिहा हन माई। देखाओ हाली से, का लिहा आयो? अरे बूढ़ा, अब रहा देतिउ, तू काव हरदम लड़किन का झुआरा झंखड़ी चेक करा करथिउ? तू चुप रहो बुढ़ंचऊ, बताइ दीत है, चुपाई मार के बैठे रहो। बताओ ले हाल, दादा हम सेजत सेजत मरी जाइत है और तू सबे फूके मइहाँ लाग है हो। देखाओ दहिजरा काव लिहा है हाथे मइहाँ, हैं? सपना देखत है महल बनवा कहिया, ऐसे महल बने जब फूकबो बरबो तो। हम्मे तो लागत है कि तहार सबके जिंदगी यही मड़ई मइहाँ बीते। का जानी काव लिहा है ई भगवती गाड़ा अंगनुआ कि देखाई नहीं पावत। ल्यो माई, ल्यो, देख लियो। अरे मोरे माई रे माई, फेयर एंड लवली क्रीम, लिपस्टिक, हो देखो, अतना कुल एक झोरा मइहाँ भरे है। बोल रे भगवती गाड़ा, अतना रुपया कुल कहाँ पायो तू, हैं? अतना सामान लावे खातिर, बताओ हाली से। अरे माई, 2 किलो गोहूँ बेचन रहा, वही का लइका आयन है। तुहे हैया माई लूट के जाए भगवती गाड़ू, तू गोहूँ बेच के मेहरारू खातिर लाली लिपस्टिक खरीदत हो। तू अतना अपने मन के होइ गयो है, बौराइ गयो है तू भगवती गाड़ू। अरे लइ जाए दियो बूढ़ा, कहित है लइ जाए दियो, तू पतोहियो का ना शौक सिंगार करे दियबू। बुढ़ऊ नहीं के तुहे पतोहियन के ढेर चिंता रहत है, बताइ दी तो चुप्पे चाप बैठा रहो, ना तो ढकेलब जाए के वही लंगिया गिरबाओ। अरे बूढ़ा, काहे बेटवन पतोहियन के पाछे परी रहत हू? काहे ना उन्हें कुल का जिए देतिउ? अरे बुढ़ऊ, खाए पहे कौनो सीमा नाई होत, जतना खाए पहे डारो, हैं, नाई तो पेटवा जियावे से तो मतलब है, पेटवा जीते है। अगर तोहरे सबके निहायत हमहू हो जाई ना, तो यही मड़इन का मड़ई रह जाए अपने हियाँ। अरे बूढ़ा, का तोहरा जाति पतोहिया लाली लिपिस्टिक ना लगावे? चुपाई मार के बैठा रहो बुढ़ऊ, नाई तो मैं तोहरे लाली लिपिस्टिक लगाई दियब। अरे माई, दइ दियो झोरवा हम्मे, नहीं तो अपने घरा मइहाँ ना लइके जाब लाली लिपिस्टिक, तो मोटकी हम्मे मार डारे। का कहा भगवती गाड़ू, ई झोरा तुहे हम दइ देई, तू का दइ देई घर मा ले जाए खातिर? हैं? मोटका खातिर लाली लिपस्टिक लइके आए हैं, ये मोटका लाली लिपस्टिक लगाई हैं। जा भाग भगवती गाड़ा नहीं कहीं यहीं से, पैसा फूका हम सब जनी लाग हैं, लाली लिपस्टिक न लगाई है तो ये सब है ना जी हैं। ए भगवान, का जानी कौने महतारी के कोखी में जनम लइ लिहन। अब चुपाई मार के तू यहीं से चला जा बुढ़ऊ, ना तो फिर ठीक ना खाए। जाओ बूढ़ा, तू बुढ़ौती मइहाँ सठियाई गई है एकदम से। हैं, नाहीं तो समोसा ना खाए दे बुढ़ंचा नहीं कहे। समोसा खइहैं नानी लोग, और बुढ़उआ हमारे बौराइ गवा है, उन्हें नानी लोगन के अलग से बोलत है, पतोहिया इनका जीव परान है। ले जाए थे समोसा झाली में भाई देब, लेकिन केहू खाए न दियब। हे, मैं जाए थे चूल्हा बारे, काव काव बनाई? काव काव बनावे खाए? दाल वाल नहीं है, दाल भात और रोटी खाली बनायो बस, और कुछ बनावे जरूरत नहीं है। तो ई बताओ अम्मा, कै कटोरी दलिया डाई? एक कटोरी दाल डाओ, और कतना डाइबो? अरे अम्मा, एक कटोरी दाल में कैसे हुए? नान भर तो कटोरिया है अपने घरे, और पाँच सात मनई खवैया हैं, तो एक कटोरिया में कैसे आटे? अरे अम्मा, पाँचे छह मनई भरे कोई, हम सात जने हैं, तो एक मनई खातिर घट जाए। हाँ, हाँ, जाओ, जेका आटे ते पाँच छह मनई है और तू ना खायो, पानी पी के सोए जायो। अरे मोरी मैया रे मैया, ई दसा देखो बूढ़ा का। बूढ़ा दसा काव देखबो घुंघटहिया, आय? बूढ़ा दसा काव देखबो? जाओ अपन काम करो, चूल्हा उल्हा बारो, हैं? जौन कहना उतना भर किहो। एक एक पैसा हम सेज के मरी जाइत है, तुहे का पता है? तुहे सबका कौन चिंता परा है? तू सब जनी तो फूके में लागे हो, खाओ पियो फूको, तमाशा देखो घर में, और का करे के तुहे सबका? तू सब तो चाहता है कि कुल फूक बार के तमाशा देख के उड़ाई देई। जा बुढ़न जा, तार खटिया निखर जाए। ये सब बूढ़ तो हम कहूँ दुनिया में देखे रहे, जे खाए पिए खातिर एकदम से नरक कई दिया है। कहा बूढ़ा, आज तू तहार हम बताइत है। अरे हे झिनकी हे, एक्के कटोरी दाल डायो, वोसे ज्यादा ना डायो, अब्बे हम आइके देखित है। जा बूढ़ा, तहार सत्यानाश हुए, जब तहार इतनी बड़ी जिद है तो फिर आज हमरो देख लिहो तू। जाइत है बहिनी, एक्के कटोरी दाल डइबे और सब घर भरन के हम दे देबे, खाए लेहे। अरे बहिनी, देखे तू बूढ़ा काव कहते हमें कि तू पानी पी के सोए जाओ। रहा बूढ़ा, हम काहे पानी पी के सोए जाई? तार अब्बा बताइत है हम। आज तुहे हम पानी पिया के सोइबे, करो कंजूसी तू, देखी तो कितना कंजूसी करत हो। अम्मा, अरे हे अम्मा, खनवा बना बा, आइ के खा लियो। अरे अम्मा, कहाँ चली गए रहो? सब खनवा खा लिस, तुहिन बाकी है यू। सब खाए लिहिन, अच्छा जाओ ले आओ, हमहू खाए लेई। या लिया अम्मा। अरे ई का हुआ रे झिनकी? अरे पानी हुआ अम्मा, लियो पी लियो। भतार काटो नहीं कहे, पहले पानी देबो पिए कहिया कि खाब देबो खाए कहिया? अरे कवन खाना अम्मा, खाना तो छैन मनई भरे के बना रहा। तू इन तो कही रहा कि जे आखिरी पहिया बचे, एते एक गिलास पानी पी के सोए जाए। तो अम्मा आखिरी पहिया तू इन बची है, लियो पानी पी के सोए जाओ। हाँ? बहुत बढ़िया, और करो कंजूसी बूढ़ा, और करो। ए बूढ़ा, और पैसा बचइबो? और बचाइ लियो पैसा। मजा आइ गे बहिनी, मजा। गजब झिनकिया इन्हें सबक सिखाइस बूढ़ा कहिया। बुढ़ंचा नहीं तो जब देखो तब कंजूसी, जब देखो तब कंजूसी। अब आज उपासे रहिए तब पता चले कि कंजूसी कौन मेर होत है। बुढ़ंचा भतार काटो, पेट काट काट के चली न महल बनवावे। देखत हू माई, केस खाए बिना हम्मा मार डारी तू, आधो दिया हमार नाई बचा, झुराई के हम लकड़ी होई गयन। ई बताओ माई कि जवन तू महलिया बनवावत हिउ, वमहा के रहे? जब हम सब रहबे ना करबे, खाए बिना मर जाबे, तो का महलिया मइहाँ हमार सबका हड्डिया टंगबो? भवानी फूका परे बहिनी, सहिन बात है। जब दहिया मइहाँ जंगरे ना रहे तो महला दो महला कौने काम का है? कुछ खायू पिए के ध्यान रखे के चाही बहिनी। हम तो पैसा बचावे के चक्कर में हम मरी जात रहन। ए बहिनी, ना हम सुख से अपने खात रहन, ना पतोहियन कहिया खाए देत रहन, ना अपने बुढ़वे कहिया खाए देत रहन, ना लड़कवन कहिया खाए देत रहन बहिनी। सबका मारे डारते ना आधा पेट खवाई के। हाँ, हमसे बहुत बड़ा मिस्टेक होइ गया रहा बहिनी। अरे बहिनी, हम जवन किहन तवन किहन, लेकिन तू सब ना करत जाओ। अतने कंजूसी किहो ना, जतने मइहाँ चली जाए, घर परिवार खुश रहे, नहीं तो कौन फायदा है यही मेर कंजूसी करे कि घर में केहू सुखी ना रहे, सब दुखीन रहे तुहसे। हमसे तो बहुत बड़ी गलती होइ गई बहिनी, अब हमहू सुधरि जाबे, यही मेर गलती कब्बो ना करब।